भौजी, ए भौजी, ए बड़की भौजी, छोटकी भौजी, मझिलकी भौजी। मम्मी रे, नानी कहाँ गई? अरे बिट्टी, यही घर में होइहैं। तहार नानी, तहार मामी सब यही घर में होइहैं। कलिया तहार नानी फोनवा किहे रही हैं। हाँ, कही बहिनी चली आयो, अपने सब आज पहुँच गए ना, तहार नानी पता ना कहाँ चली गई। छोटकी मामी आई गई, मम्मी देखा, छोटकी मामी आई गई। अरे बिट्टी, ये अचानक कैसे आज पधार दिहियो? एको दाँव फोनो नाहीं किहो कि हम आवत हई। अरे भौजी, तहिया my phone कराए रही, का जानी केकरी मोबाइल से। कहिस बहिनी हो, बहुत जोर से मोहानी है, चली आवा। अब बहिनी, आम आम तो तहार तोहरे घर ही न पहुँच गया रहा है, तब का करे आवे लागियो है? हाँ, अचार मुरब्बा गलका जौन जौन मन कहत बनाई के खातू ही अपने घरे। हाँ, हाँ, भौजी, उ तो ठीक है बा। मुला माई फोनवा कई के बुलाए रही है, तो हम कहन चली भेंट कर आई माई वाई से। ए मामी, नानी कहत रही है कि आवा सब जने, आ पंचमी में सब रहत जाया। आ कहीं आम आम खूब पाकत बाटे, अब आई के सब आम जामुन सब खाई लियत जा, तब हमरे सब आ है। अरे मोरी माई हो, अबहीं तो पंचमी 2 महीना बा, और 2 महीना का पहिले से आई के फाट परी। अरे दादा रे दादा, आ पूरा दू दू ठो बैग भरी भरी ला हैं। लागत बा 4-6 महीना यही खूंटा गड़िहैं का। आ और तो और बहिनी, अपना तो आइन है, आ दुई ठी साथे साथे गेदहरा लइके चली आए हैं। कुल बात छोड़ा बहिनी, बूढ़ा बलाई अपने बिटिया का, आ तौका बहिनी अपना चली गई नैहरे। मतलब ना बहिनी जिम्मेदारी लेवे। हाँ, आ चली बहिनी 6 महीना इनके सबका बैठाई के खवाई। ऊपर से दुई ठो गेदहरा लइके आ हैं, उन्हों खवाई पियाई। हाँ बहिनी, दुख बीमार होइ जाए, चली सुई दवाई कराई। आ जाए लागे तो इनकी ताई बहिनी लुगा लत्ता धोती कपड़ा खरीदी, इनके गेदहरन ताई खरीदी। रोज जौन बहिनी चुटुर पुटुर खर्चा होए, उ तो बार बाद है बा। अरे का भा भौजी, का बड़बड़ात या अकेले मा? हाँ ये बहिनी, कम से कम निकले के पहिले एकदम फोन कई दिए हुआ तू। ई बतावा, अम्मा तो बहिनी तुमका बलाई नहीं, बताओ कि बहिनी अपना चली गई नैहरे। का कहू भौजी, माई नानी किहाँ गए बा? हाँ बहिनी, बड़े सबेरे में तो गई हैं, उनके भौजी फोन करे रही, कही बहिनी केहू के दुख तकलीफ तंची होई के बा, चली आवा देखे। बड़े भिनौखवा चली गई है बहिनी, हमरे सबसे एको आखर नावो नाई ली बूढ़ा कि आज बिट्टी आवे वाली हैं। अरे भौजी, माई गए बा तो जाए जा के जान संझवा मल्ले चली नहीं आवे। तू तो हइये है, चला फिर तोहरे घर आ रही। अरे बहिनी, तहर माई दुई झोरा कपड़ा भर के लई गई है बहिनी, दुई झोरा। हाँ, कहत हैं 10-15 दिन के बादे लौटब। जानती यहाँ बहिनी, बंटवारा सटवारा में है, तहर माई एक ही दुगुल्ली भर के बहिनी कोठरी देहे हैं हमका छोट भरे के। अब वही बहिनी सर सामान उठन बैठन खान पियन और चार परानी बहिनी हमरे हई, हमरे सबके जान ला गुजर ना बसर ना होत बा, हम अब तोहरे सबका हम कैसे राखी? ये बहिनी, ना हुए एक काम करा, जैसे आ हा वैसे बहिनी लौट जा अपने घर का। हाँ, जब बूढ़ा आ गई है तो अपन फिर चली आए। अरे भौजी, अपने बूढ़ा उढ़ा से कह के आई कि हम जात हई नैहरे, अब हम लौट के जाओ तो सब काव कहिहैं। काव कहिहैं का बहिनी, बताए दियो कि नैहरे में जो मटे क्यों ना आए रहा तो हम लौट आए। अरे भौजी, अब ऐसे कैसे कह दिया भाई? अब्बा कहिहैं कि तहार तीन तीन चार चार ठी भौजाई हैं, भाई हैं, भतीजा भतीजी हैं महन्नो। आ का तहार माई ना आए रही तो का उन्हों सौन ना आए रहे घरा? के आए छोटकी, के आए बा? अरे बेटी तू हो? ओ देखा मम्मी, एक ही मामी आ गई मझिलकी वाली। हे मम्मी, अपने सब यही मामी घरे रहा जाए। अरे बहिनी, ई अचानक कहाँ तू डियरा डम्मर लइके फाट परी आई के? देखा छो ललका जीजी, बूढ़ा इनका बलाई ली, अपना भाग ली नैहरे। हम तो भाई मिनहा कह देहन कि झिन भरे हमार कोठरी बा, हम भाई ना राखी वाखी पाऊ। अब तहार मन कहत हुए तो राखी ला मझिलकी जीजी। अरे बहिनी, सग्गई तू पटीदार हमार देवरानी हऊ, जतना तू पाए हो हिस्सा, उतना तो हमहू हिस्सा पाए है। एक कोठरी तुहका मिली बा, एक कोठरी हमहू के मिली बा, झिन भरे के। वामा बहिनी, हमरे चार परिवार के गुजरा नाई होत बा, यनका चार परानी के हम कैसे राख लेई? पहली बात तो तुहिन गलती कइ दू बहिनी, जौन बिना फोन किरे चली आयु। अरे नाही भौजी, माइन तो फोनवा कराए रही है, कहिस बिट्टी चली आवा तब हम आएन हैं। अब बहिनी तू जाना, तोहर माई जाने, न तोहर माई एक्को आखर हमरे सबसे बताई, और न बहिनी तुहिन बतायो। आ तुहिन बतावा बहिनी, अचानक तीन चार परानी के भीड़ जेकरे ऊपर बहिनी पड़ जाए, तो आखिर ओका कुछ बड़ व्यवस्था तो करे के पड़े। जानती नहीं, हाँ बहिनी, तार भैया रोज के 200-400 कमवैया, कहाँ से बहिनी इतना व्यवस्था करब हम? ये का जुगाड़ बा बहिनी, बहुत बढ़िया। अगर बड़की जिज्जी राख ले तू का, तो नहीं के लगिया रही जा। हाँ बहिनी, उनका कोठरी उठरी तिनची बड़ी बा हमरे सबसे। का बा बड़की कोठरी, बड़की कोठरी करे है रे ललकी? अरे जिज्जी, बिट्टी आए हैं, बूढ़ा बलाए रही कहिया फोनवा कई के, आज बहिनिया चली आई। आ जानते नहीं, आज कुच्ची भरे कोठरी दिया है बूढ़ा हमका। हमरन चार परिवार का गुजारा नाहीं होत बा वहमा। कैसे इनके सबका हम राखी? जिज्जी, जौन दशा ललका जिज्जी के बा, उहे दशा हमरो बा। अब तो झिन भरे कोठरी पाए है, वही में एक बगली एक खटिया बिछाए है गदहरन ताई झिलंगा, और एक बगली हमरे दुइ परानी खटिया बा, वही में एक बगली चूल्हा चक्की धरे है, बर्तन भाड़ा चार ठो, वही में एक कोने दुइ झउआ भूसा गाजे है, ऊपरी कंडी धरे है जिज्जी। तो कहाँ हमरे कोठरी में गल्ली बा जिज्जी कि इनके सबका राख लेई? वो तो कहाँ बक्सवा उक्सवा कोठवा पे चढ़ाई दिए है, ना खाबो बनावत गल्ली न रहत हमका। भूसा कूना ना धरी तो भैंसिया वैसिया का खवाऊ? हम तो जिज्जी वही अपने बक्सवा पे बल ली थी। हाँ, का करी जब खटियो बिछावे के जगह नाई ने। अरे तोहरे सबके कोठरिया से खाली 4 अंगुल जबर बा हमार कोठरिया। मार बहुत बड़ा बा, बहुत बड़ा बा करे हऊ दुनो जनी। अरे तब जिज्जी हमरे सबसे तो फैलार बटबे कीन तहार कोठरिया। दुइ चार मनई गुजारा तो आराम से होइ सकत है। देखत हिया बहिनी, इन्हन भतार काटिन के, इन्हन सोचत यहाँ कि इन्हें जिज्जी के मूड़े कुल थोप देई, इन्हीं बहिनी कुल भार अंगवाए, हमरे सब पाई जाई छुट्टी। देखत हिया बहिनी, दुई झोरा कपड़ा भर के लइके यहाँ हई, जान ला कि 4-6 महीना से कम का ठिकाना ना रह लेइहैं बहिनी। ऊपर से बहिनी गदहरा न लइके आ हई। अब बहिनी एनके गदहरा एतना बहिनी दलिद्दर है, एतना दलिद्दर है कि का बताई। बहिनी जौन दुइ चार बरिया चाउर गेहूं धरे है, उहो बहिनी कुल ओरवाई देइहैं। भवानी परे जाए बहिनी, हम ना अपने मुँहे भार लेबे। चली जौन सीधा पिसान बहिनी पाए है, वो चुकाई दिए हमार सब। तो खुदा बहिनी हमार मनसेधू कहूँ देस परदेस नाई जाते। हाँ, यही खेती बारी में कई के बहिनी कैसे कैसे गुजर बसर होत बा। यही मैं नहु आई के फाटी परी का जानी कहाँ से। कहा बिट्टी, एक्को बार फोनवा नाई किहू, वैसे निसरी परियू। ए बतिया तो हमहू कहे ना जीजी, कम से कम एक दाव फोनवा कइ दिया होती अपने सबके लगा, तो अपने सब खुदे मिना कीन जाते कि वही नहीं आवा बहिनी। अरे भौजी, माई फोनवा कई के बलाई से हमका, हमका कवन पता कि तोहरे सबसे नाय बताए बा। अपना चली जात बा मामा खिया। हम कही तो कि जब बूढ़ा के नैहरवा जाए के रहा, तो का करे तू का फोनवा कई के बलवाही लागी है। तो नानी खिया केहू के तबियत खराब भई रही, अचानक में फोन आवा तो वही के मारे माई चली गए। ओका थोड़ा पता रहा कि केहू अचानक में बीमार होइ जाए, हमें जाए के पड़ जाए। हे बहिनी, जब आइन गए हो, तो आवा चला बैठा। हाँ, पानी दाना पीला, एक आध रोटी ना हुए, खाए पीला जौन हुए। ए बाद बहिनी चली जा अपने घरे। सही कहत यहाँ जीजी। और का करबू बहिनी, अहिया रुके न कौनो फायदा बा तुमका। ए लड़की, का बनाए रहे रे आज? रोटी वोटी बची बा कि ना एक्को? अरे जीजी, रोटी, सब्जी, दाल, भात कुल बनाए रहन है। मुला मौके हमरे कुछ नाय बचा बाटे। दू रोटी बची रही, एक थी नीचे वाली, एक थी जो एकदम पछिलहरवा हुआ था। हाँ, तो वो गलि गई रही जीजी, ओका दे देन कुकुरी का। अब का बताई, हमरे खिया सब्जी बहिनी आधी कटोरिया बची बाटे। सोचत रहन रोटिया तो सब धरे हुआ तू तो दे देती, अपन खाई लेती। आ खाए पी के बहिनी अपन चली जाती। और वो तो बची रहत रही जीजी, दू चार रोटी। मुला यार कुछ ना बचा बा। तै का बनाए रहे रे दखिनाही? तै ना धरे है रोटी वोटी? हुए का चीका भतवा हुए दे दिए। हाँ बहिनी, सब्जिया भतवा ना हुए दे दी खाए वाले लिए। का बताई जीजी, सवेरे चाह बनाए रहन है और बासी भात धरा रहा, उहे भूज दिए रहन है। उहे खाए खाए के धरे अपने स्कूल चला गए। प्लेट लेके गए उन्होंने स्कूल में खाए लिए हुई हैं। हमहू जीजी अकेले के मारे बनाउबे ना के, हम कहे ना बकियला है गदारे स्कूल में खाई नहीं है, का बनाई चली। हाँ, दिया से टिटियम्मा करी। तो धरा रहा जीजी सतुआ, और उहे घोर के लेहन पी। और उहे संझा का जूनी अब चूल्हा उल्हा बारब, तो बनाओ, बनाओ कुछ। जरा जा यार, सबके किया पाथर परा बा। आ का बताई बहिनी, आज हमरो कुल चुक गवा बा। हाँ बहिनी, दाल, भात, रोटी, सब्जी कुल बनाए रहन। मुला बहिनी, मौके पर कुछ ना बचा बा। उहे बहिनी, आधी कटोरिया सब्जी बची बा। सब्जी के संग दियबे करी नीचे खाए का। जा बहिनी, तू का जानी का अपन बेइज्जती करावे चली आयु है। तो फोन कइ दिए हो तू एक आध दाएं। कौनो खान चली जाती यहाँ से। हाँ बहिनी, छुट्टी मिलत। नाय जो कहूँ रुक जाई है, तब तो बड़ी खर्चा बढ़ जाए। जय दिन रहिए तो ये निरमा लागे, साबुन लागे, शैम्पू लागे, एक धारन का नमकीन, बिस्कुट, टाफी का खर्चा अलग से। अरे बाद बहिनी विदाई हुए, वहू दुनिया में खर्चा लागे। अब ऐसे छूछे हाथे बहिनी विदा कइ देई, तब बुराई होए। एहला भले बहिनी यही लागे खदेड़ देई, छुट्टी मिले। हाँ बहिनी, के दुनिया के बवाल अपने जुकर हुआ पे। यहाँ बहिनी इतनी महंगाई में अपने गुजर बसर देखा कि वो मुश्किल बा। वही हर महीने एनहु पहुँची रहा थी बहिनी फुदुर फुदुर। ए बहिनी, हम तो यह कहा कि खड़ी होई के टाइम पास जिनी करा। हाँ, ना बसो छूट जाए तो तुम्हें पैदल ही जाए के पड़े। हाँ बहिनी, जीजी सही कहती हैं, यही लागे चली जा तो 4 बजे वाला बस पाई जाबू। हाँ बहिनी, अब टैक्सियो बहुत कम में चला थी। और जो काहे कि मिलो जइहे बहिनी तो झउआ पे भड़वे मांग लेइहे। पैसा तो लेहे ना होबू बहिनी वतना। अरे ठीक बा भौजी, हमरे भाड़ा के चिंता तोहरे सब जनी न करा। जब हम भाड़ा भुत्ता दे के हियाँ ले पहुँच गए हई, तो हम भाड़ा दे के अपने घरहू पहुँच जाबे। जाए का तो हम चली जात हई, मुला एक बात तोहरे सब जनी से कही के जाब आज। इतनी देर से आए के हम ठाड़ हई और तू तीनों जनी एक गिलास पानी हमरे गदहरन का नाई पूछियो। हमार तो बतिये छोड़ दिया, हमें का पूछबो सब जनी? बतावा, बियाहवा के पहिले हम यही घर में रहत रहे हैं, तो हमरी ताई जगह रही। अब मुला आज हमार बियाह गवन होई गए, दुइ ठे गेद गदहरा होई गए, तो हमरी ताई जगह नाई नहीं है घरे में। जाए दे, खैर कुल बात छोड़ा, हम तो आए रहे तोरे सब जनी के भले की ताई, लेकिन जब तोहरे सब जनी के नियति नाई ना, तो बरकत कहाँ से करिहैं भगवान? बस ये जानी ना कि लक्ष्मी तोहरे सबके घरे आवही नाई चाहती, तोहरे सब जनी के नियति नाई ना। अब बहिनी कहत तो यस यहाँ जैसे तू कुबियर के खजाना लेके खड़ी हो। कुबियर के खजाना तो नाई भौजी, मुला कुछ ना कुछ तो लेके आई रहे तोहरे सब जनी की ताई। बस कि तू सब जनी ले आई लायक नाई हो। अब बहिनी का वा लेके आए रहो? आ जात जवाबत न हुआ तंची बताएन जा। का बताओ, कौनो जरूरत नाई ना, लेकिन जब पूछती नहीं यहाँ तो बताइन दिया था। हमारे रिंकुआ के पापा गए हैं सऊदी, और सऊदी से कमाए के ला हैं ढेर कुल्ले रुपया। हम कहन मन से हमरे भैया भैया के हालत बड़ी खराब बाटे, न हुए 2-2 लाख रुपया दे दे, ले जाई वनहु सबका दे दी। वह रुपया लेके आ रहे हैं तोहरे सब जनी का दिए। का? हाँ, 6 लाख रुपया लेके आ रहे हैं तोहरे तीनों जनी की ताई, और 1 लाख ला रहे हैं अपने माई की ताई। तोहरे तीनों जनी खातिर एक एक साड़ी लाए रहन, अपने माई खातिर दुइ ठी धोती लाए रहन। हमरे रिंकुआ के पापा ढेर के काजू, बादाम, गरी, छुहारा, साबुन, सोडा, निरमा, शैम्पू, तेल लइके आए रहे दुई बोरिया भरी के। तो वही में से एक एक डिब्बा तोहरे सब खातिर लाए रहन। तो सोचन लई चली अपने भौजी ओजी के दे आई, ये सबके नाई रहत। बोला तोहरे तीन जनी किस्मतिये नाई ना कुछ लियाई के। चला गदहरा, चला अपने घरे चली, अभी नैहर हमार नैहर नाई रहि गा। अरे छोटकी मझली, अरे अब का हुए रे? अब बताओ घरे आई लक्ष्मी लौट जाती है। अरे जीजी, ई तो सब बहुत गड़बड़ होई गवा, सब कमवे गड़बड़ाई गे जीजी। अरे हे, हे, हे बिट्टी, हे बिट्टी, लौट आवा बहिनी, लौट आवा। कहाँ जाती है? चला तू हमरे घरे रहा। ओहो भौजी, तहार तो कोठरिया छीन भरे के बा, कैसे रखबू हमका? अरे नहीं बिट्टी, इनके घरे रहा ही तो जाए का। तू चला हमरे घरे रहा। जितनी बड़ी कोठरिया है ना, बा, उतने तो तोहरा होगा, तो तू कैसे रखबू हमका? अरे बिट्टी, हम बहिरे सोई जाबे खटिया पे, मुला तू कोठरिया में वल्लियो। चला बिट्टी, हमारे घरे बहुत गल्ली बा। अरे नहीं बिट्टी, इनके सबके घरे ना रहो, इनके सबका कोठरी पूरा छोट बा। हमार कोठरिया बहिनी बहुत बड़ी त बाटे, चला हम तो सबका राखब। हाँ, और जितना दिन रहत मन कही बिट्टी, उतना दिन रहू। बस करा भौजी, बस करा, रहा दे तू सब जनी। देख लियन तोरे सबके नियत। तब तो तोरे सबके घर में जगहिया ना आई रही। अब पैसा के नाम सुन लियो तो लालच होई गे। पैसा के लालच में कहत या हमरे घरे चला, हमरे घरे चला। केहू घरे ना जाब, हम जात हई अपने घरे। मुला एक बात कही के जात हई कि भगवान न करे तोहरी सबकी कस भौजाई केहू बिटियन का मिले। जस तू सब जनी हमरे साथे किहू, बस राम न करे केहू के भौजाई केहू नंद के साथे ऐसन करे। बाकी घाटा तोहरे सबका है। लारन जवन देते कुछ न देब तोहरे सबका। चला गदहरा, बस पकड़ी अपने घरे चला जाए। हाँ, ऐसी तैसी में जाए तीनों जनी। जा दखिनहा भतार काटो, तोहरे दुई जनी के जाति सब चौपट होई गवा। हमें ना दोष दे जीजी, तोहरे जाति जाति है। अरे मोरी मैया हो, 2 लाख रुपया चला जात बा। आहि रे मोरी मैया, घरे आई लक्ष्मी चली जाती यहाँ गोड़ कई के। रे आँखी के आगे से बहिनी। बहुत बढ़िया भवा, जैसे ही नियत वैसे बरक्कती। तोहरी सबकी अस भौजाई के नाते बिटिया बहिन आपन नैहर छोड़ देती हैं। कार बा तोहरे सब पे।